छोड़, छोड़। कुकर दई तू लेके आई थी, तू लेके आई। हट जा, हट जा, हट जा, हट जा, हट जा, हट। कुल सामान काटे, कुल आधा आधा बटे, जितना सामान बने, कुल काटे, कुल आधा आधा बटे। हाँ, काटा, हट, चुप। आधा तो काटा, आधा काटा। पहले कुकर काटे। काटा। ए जी, पहले सुनिए तो। हाँ, पहले काटे तो कुल आधा आधा बटे। धन्य है भगवान, तोहरउ लीला एकदम अपरंपार बा। पहिले जौनो किसानन के खुश कइ दिहे, धान लगा, ऊ पानी, ऊ पानी, ऊ पानी चाँप के दिहे, जौनो कि भरे के पड़बइ नाहीं करा। एक्कउ पानी धान में नाहीं भरान। अउर सब खुश होइहन कि इस साल त झूरइ जौनो धान मिले, काट के खाली धरा, झूरइ पैसा बच गए। अब 5 दिन खाली बरसेन, 5 दिन भगवान बरस देन, सबकर जौनो गाड़ी के पाद बंद होइ गए। पाद नाहीं पावत रहन, केतना जने कब गए भैया गए, अरे मरी भाई हो, अब का होए? 5 दिन में जियरा सुखवाई देहन बरस के, हालांकि बंद कइ देहन, जब जान गएन सबका नसा ढील होइ गए ना, पानी बंद कइ देहन। ला भैया काट ले जा किसानउ, याद रखा भगवान के हमेशा। या देखा यही बा अब का कही ट्रैक्टर वालन के। अरे नहू सबे धन्य ही हन भाई, पैसा लेही बिस्सा के बिस्सा जोड़ के, अउ फर हेतनी के लगाए हुर हुर हुर, गब देनी उठाई के नचाई देही, ना कि चाप के लगाई देही अरराई के, अउ खेत बनाई बढ़िया, जौनो फसल बढ़िया होए। ट्रैक्टर खरीदे के पड़े, इहे अगर रवैया रहे ने, ट्रैक्टर खरीदब सारे जौनो चाप खेतना जोतब, अउ ताकि जवन चीज बोआ उ होए। अब फिर से खोदे के पड़े एक एतना। अरे बाप रे। देखा, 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 सारे देखा, देखा घुड़सवा सारे के। अरे, ई सफेद भूत कहाँ से आए सार? हाँ? सफेद भूत है हम? अरे सारे ते करिवा भूत है, करिवा भूत। ए हुड़सवा सारे, एक सवेरे सारे तैयार है, अबे खाली खुरखुच्चत है। हाँ, इतने माटी खाने भाई। अरे जा सरऊ जा, खाली तू गोली दाग चक्कर गोली, खाली गोली हम तक बा, धका तक, धका तक गोली तक बा। ये दी, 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 दी। गोली तक बा। सुअर सारे के जनी के हाँ के। सुअर का बे रे? हाँ, कहब। सुअर का मार फेंक देनी मुंडी। अरे, चाप दे भाई साहब, हाँ। नहीं, चाप, चाप सारे, चाप, ले चाप, तब चाप। पेड़ कट गया है भाई, बताई देते हैं। दूर रहे हमसे। नहीं, जैसे घर में बंदूक चलावत है, घर में निहुर के, वैसे बंदूक चलाओ, यूं, यूं चलाओ, यहाँ ना चले बात है। ये सवेरे बुजरे कह जाए तरीके से माटी खने हैं। का करथे बोल, का करथे यहाँ? हैं? मालिक है का तैं? अरे, मालिक है हम। मालिक है? मालिक है, हाँ। हैं? तो और का, तोरे सरे इतना, तोरे घरे यहाँ इतना बड़ा जिम्मेदार थाम ले है, तो बुझे का मालिक है तू? जिम्मेदारी थाम हम जो से शुक्र मनावा तू बिटिया घरे आई है, तोहे खाना मिलत है। हाँ। बिटिया घरे आई है, तोहे खाना मिलत है, तोहरे घरे खाना बान है। आज यहाँ बिटिया के यहाँ फर्स्ट क्लास राजगद्दी लगाए के दोनों टाइम बिटिया है ही बनाओ, बिटिया हाउ बनाओ, चाप, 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 चाप। अगर तू हमार ससुर रहते ने, त कहिए निहुरा के तोहरे गाड़ी पे घुमुच के एक लात मारी, त मुँहे के बगल माटी लेके भाग गए होते। तू खाली हमरे छोटका भाई के ससुर रही, न त तोहे छोड़त है। हाँ, त हमरो एक बात कान खोल सुन ले, अगर त हमरे दमादे बड़का भाई रहते ने, त हो लगाई ना, भगाई दे होई। त हमें भगाइबे? नहीं, त हमें भगाइबे। त हमें भगाइबे? हमें भगाइबे तै। हम त क्या भगाई? हम तोरे छाती फैसा रे अपने बेटे घरे, हमारे घरे आए, हमारे घरे। अपने बिटिया के घरे, छोटकी अपनी बिटिया के। हमारे घरे आए, हमारे घरे सारा, वो बिटिया घरे आए के मालिक जो ना बना है तू। बिटिया घरे। हमार ससुर है नहीं है, तू ये फाड़ नहीं से। चाप ले, तोहे सराऊ हमने खटाई। हे, हम ना खोदे, कहा थे। खाली खा दे। अरे, जिंदा गाड़त हो यार। नहीं बोल के कर मतलब का? थूकब हम अब, थूकब सरऊ तोरे मुँहे पे हम। एकर मतलब मालिक साला बहुत जबर। मालिक जमाना बड़े तू। हाँ? अब बोल, अब बोल, अब बोल। बोला। ऐसा ना, ऐसा ना होए। बोला। देख, फर्स्ट सेकंड घायल हो गया। कुछ अंड बंड हो जाए, हाथ हाथ कट जाए, दवाई लग जाए। एक हमका खून खनकाओ, खनकाओ। 2 दिन के अंदर अगर तू हमार घर छोड़ के ना गए, तोरे खाना में जहर डाल दे। जहर खा ले। बिटकुइया मार के ना, बिटकुइया मार तोरे खाना में डाल दे। बहुत तू खात है ना मुर्गा टांग, मुर्गा टांग, मुर्गा टांग ने, वही टंगिया लिया के बनवाए, वही बिटकुइया मार के वही डाल दे, काम खत्म। नहीं, 2 दिन में निकल ली है, पहले बता देते ही। खनका। एकर सारे कौनो भरोसा ना, ना आ सकत सार, मार लिए जान से। मालिक बना हैं। हमार ससुर रहते न एक दइया कहू के, ए हमरे छोटके भाई के ससुर काम एक नाई करत हन, खाली खाइ लेत हन, ई बनाओ बिटिया, ऊ बनाओ बिटिया। अब हमरे मेहरारू के हमेशा लुलुआए हन, कुछ करत नाई। अपने बिटिया के बड़वंकई करत हन, खाई खाई घूमत हन, ऊपर से कहत हन, "जौन पूरा माटी खोद।" सारे नहीं भगाई, भगाई तबई दम लेबई। बिहान सारे के लिए गेहूँ छीट देई और बोई देई, तुरंत जोतवाई देई। ए जी, अरे, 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 अरे। क्या चाहते हो? मर जाऊं मैं? हाँ? दिन में सब लोग खटाते हैं और रात को तुम खटाते हो। क्या चाहते हो? मर जाऊं? अरे कैसन ये गरमात है तैं, बतिया का है? देखो, ये सब करना बंद कर दो। खाली तुम अकेले इंसान हो घर में जो ये सब करोगे, और लोग नहीं हैं? फोर लेई का सारे के, फोर लेई का अपन कपरवा। भगवान जाने एकदम हमार जिंदगी तंग आ गया बनन से। एक मेरा सरवा आके बसेड़े ले बा, सड़िया वाना आगे की है, उ निकरे ही नहीं चाहते। अब ये जो मर जाऊं, मर जाऊं। देखो, तुम ये सब करना छोड़ दो। घर पे और भी लोग हैं, वो लोग करें। हाँ, दिन भर मैं करूंगी घर का काम, तुम खेत का काम, और बाकी सब खाली मुफ्ता रोटी तोड़ेंगे, खाएंगे बस। क्या करे? छोटकी भी तो है ना, वो करे। उनका बाप जो बैठ बैठ के खा रहे, वो करे। ओहे के देख के तो हम सुलगत है सारे के, ओके देख के एकदम हम भसम होत है, कब जाए यहाँ से। जब से आई हूँ तब से भले खटती जाती हूँ, खटती जाती हूँ। छोटकी दिन भर बैठ के रील देखती रहती है, खाना खाती रहती है, और मैं घर का सब काम करती हूँ। छोटकी काम ना करती? नहीं, नहीं करती है। हैं? नहीं करती है। तो वैसे है, हैं? ऐसे लतवा डाल अहिर देख चाहे ना, धोकरवा देख चाप खटावे चाहे, तो खटाई नहीं पावत है। तो कुछ भी बोलने जाती हूँ, उसका बाप टपक पड़ता है बीच में, कुछ बोलने ही नहीं देते, कुछ करने ही नहीं देते। आज फरिया जाए। फरिया नहीं, अलगौजी करो। आज अलगौजी होए, आज अलगौजी होए। ई कहत रहे ना, एकती पारी पैसा कि तो हमरे खाता में भेजा, कि तो बाबू के खाता में। हाँ, बड़कू खाता में एको रुपये जिन भेजा। अरे यार, तू इतना पैसा भेजत है, एको रुपये पता नाहीं चलत कि कौन ओर कितना खतम करेन है। और का तब का न? देखो, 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 देखो कैसे बाहर मुंह उभार के बैठ के बतिया रहे, बेशरम औरत, थोड़ा भी शर्म नहीं है। चला ठीक बा, रुका, बाद में फोन करत है। का हो गो? कैसन तू गरमान हऊ? मैं गरमा नहीं रही हूँ, तुम गरमा रही हो तुम। मेरे को तो ये रोज ठंडाते हैं, समझे? गरमा तो तुम रहे हो। हम करे का हुआ? हाँ, बोला, हम करे का हुआ? यही तो मैं कहना चाहती हूँ, तुम करती क्या हो? कुछ नहीं करती, दिन भर बस अपने भतारे से फोन में बतिया के सड़ते रहते हैं उनके साथ। अरे, यही बोलना चाहती हूँ कि थोड़ा घर का काम भी कर लिया करो। ना करी, केथा खातिर करी? तू तो अपने भतारे के साथे दिन और रात रहत हो, चपकी रहत हो, सटी रहत हो। हम अपने भतारे से बतियइबो ना करी? मतलब गरमाओगे, मेरे ऊपर गरमाओगे? बतियाओ, मुझे कोई दिक्कत नहीं है। अपने भतार से बतियाओ, चुम्मा लो, कुछ भी करो, मुझे कोई दिक्कत नहीं है, लेकिन घर का काम भी किया करो। काहे खातिर करी और केथा खातिर करी हो? हमार भतार कमाए के इतना पैसा भेजता, महीना के 50,000 कमाता, और तोहर भतार तू मुफ्त के रोटी खाता हो, हम काम करी? तोहई तो अपने भतारे के पैदा करे रहू है। हैं, तोहई तो पैदा करे रहू है। देखा है, हम लाते के छुए तो जिन कह देत है, भयउ हा, भयउ मतिन रहा। हाँ, तो तुम भी छोटी हो, छोटी जैसा ही रहो, कैसे चढ़ी रहे हो, हैं? और तुम्हारा भतार कमा रहे, तो मेरा भतार नहीं कमा रहा? खेत में जो काम कर रहे, जो उग रहा है, वही तो खा रही हो। अरे करिहे ना, अगर इतना ना करिहे तो खइहे का? हाँ, खाली सोई खइहे। ये कैसे देखा बोले, एकदम डसे चली जाता खच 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 खच। और का, ऐसे पहले ही पता रहा होते ने, पहले ही पता रहा होते तू नागिन हउ, जब देखा ही करे ने, वही लागे कच दे फना कूच दे रहा हो। का करे? हाँ, पासन करे रहा हो। होता, जिन गो होता देखा, जिन लिया का। देखा तो कैसे बोला तो लजात तनिक है, मुंह खोल के जेठौते के सामने देखा तो कैसे बोला तो लाज शरम बाय करे। ये उगार दे, ज्यादा बोलबा, चढ़ू जब सटू जब। अरे भतार विदेश चला गया, पूरा गरमाई हुई है, ठंडा हाँ, गरमाई है, गरमा नहीं हो, भेज दा, ठंडा जाए, ज्यादा जिन बोलू, कह देत है। देख, मैं भी बता रही हूँ, मेरे साथ साथ काम करना है तो कर, नहीं तो एक काम करो यार, अलगौजी कर दो, नहीं रहना मुझे इसके साथ। बस, ये तो हम चाहत रहे, कब अलगौजी होई, और अलगौजी ही लागे करा, अब्बा ई डाइनिया के साथे के रहे? हे, किसको डाइन बोली रे? तू डाइन हो जा, तेरा बाप डाइन हो जाए। हम काहे डाइन होई रे? हमार बाप काहे डाइन होई? तई डाइन हो जाए, तोर बाप डाइन हो जाए, तोर माई डाइन हो जाए, तोर भाई डाइन हो जाए। कसम गंगा मैया की, अगर मैं अपने पति के बस में नहीं होती तो तुझे इतना मारती, इतना मारती, तू पाद देती। अच्छा, चल मार, तई मार, हथवा लगाई देखा, अगर वही हथवा तोड़ के ना घुसेड़ दे निचवा कही तई। बोल तो रही हो, अगर मैं पति के बस में नहीं होती तो कब का मार चुकी होती। के का धमकावत है रे? ए! के का धमकावत है? यही जान ला, आपन खून पियत है, खून, आपन गरम गरम खून पियत है। आपन आवाज बंद कइ ले, भगवान जाने, नहीं तहार जीभ पकड़ब और बाहरे निकार के घाच दे मारब करिए भाई। हाँ, हम इनके बोला, हम इनके देखा, अपने मेहरी क जिन देखा। अरे मेरे को क्या देखेंगे, मेरा तो रोज ही देखते हैं। हाँ तो मैं गलत क्या बोली, रोज तो देखते ही हो। अरे यार, मतलब कुछ भी बोल देत हू। अरे है ना कि नहीं है? मार बाँटे बदे फंट काढ़त है, लब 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 लब, हैं? के बाँटे? तोर बाप बटी? हाँ! एकर बाप बाटे। बाप! गुरु प्रसाद इंदिरावासिनी बाटी है। घर दुआर कुल बाटा। हाँ, हमार बाबू थरिया, लोटा, बर्तन कुल ना बटाए, हमार नाम गुरु प्रसाद ना। ए बिटिया, एक काम करो, कुल निकाला बाहरे। हाँ निकाला बाबू, बटाई। कुल निकाला। बटवाई हम। नहीं बाटे का, जवन इनके बियाह के मिला, अब अपन रख ले, जवन हमरे बियाह के मिला, हम अपन रख ले, बात खत्म। हे, शादी से पहिले सझिए वाला बर्तन बा, उहो बटे। दे, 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 हिंदी खरीद लिया रहू। है, और लिया रहू। उ ससुर के और बूढ़ा के बर्तन सझिया हुआ है। बूढ़ा के केवल। हाँ, जितना बर्तन मारे कुल बटे, चाहे तू अपने नैहरे लिया रहा, चाहे तू ये नहीं लिया रहा। हाँ, चलिए, फिर चलिए, बटे, चलिए। बटे, बटे। और सुना, ए, सुना, पहले एक बात सुन ले। दुई घर एहर बा और दुई घर एहर, दुई घर एहर वाले ले लेही, दुई घर एहर वाले ले लेही, घर बट गए। तू टेंशन जिन ले, टेंशन तू लेबा जिन करा। एक एक ईंटा बटावे, एक एक ईंटा। पहले बर्तन बटाई दे। एक मिनट, बटे, बटे भाई, इनकर जब मन बात बटे। हाँ, बटे। पहले छोटका के फोन त लगाई ले, पूछ त ले भाई, भाई के नहीं के भैया जो ना हुए, मटवाई दे, काम गड़बड़ाई है। हम ये चाहत ही पहले फोन लगाई, पूछ ले, दे का कहा तू, हमसे फोन लगाई दे, दे लगाई के। मैं जौन हौ भाई ले, देखिए कहा थे का ससुर कि भैया बाँट दे कि हमरे आए जौन हौ बटे। अरे मुझे तो पूरा विश्वास है कि ये बोलेंगे नहीं भैया मत बटोरो, ऐसे हो ही बंटवारा मत करो। अरे वो दामाद हमारा है। हाँ, दामाद में भाई घोर के पियाए है, दामाद के। नहीं, तू घोर पियाए है। घोर के पियाए है, जवन कहबा वही करे। उल्टा पुल्टा काम करे है तुसे। जवन कहबा वही करे। आधे आध घर बटे बिटिया, टेंशन जिन ला, आधे आध घर बटे। और का बाबू, जितना बाबू। आधे आध खेत। आप भी क्या इनको फोन कर रही है तो साफ मना कर देंगे ना। मुझे अलगोजी करवाना, देखिए काम कर रहे हो। नाही, फोन लगाई पहले क्लियर होए के चाहे, नहीं भाई पता चले अकेले कुल कह दिया, हमें पता नहीं क्या रहा। ये तो सारा बकचोद है, आए भी यहाँ घर बिगाड़े। हाँ, बिगाड़े आया है, सही रास्ता में जब बिगाड़े आई हो हम। अच्छा, माने तू सही रास्ता में लेके चला। सही रास्ता है, आए है बिटिया के जमाना उजाड़ खंड करे, तू सही रास्ता में उजाड़ खंड करे नहीं, बिटिया के अपने घर बनावा आई हम। बनावा ही आई। अगर हम चला जाए, हमारे बेटे तुझे घर तोड़ देबे। हेलो। तोड़ देबे तुझे। हेलो। कैसन ते फोनवा ना उठौते बे जब लगाई थे ते? हाँ, का फोनवा लगाए है, बतावा। ई कहत है जौन है कि तोर ससुर यही और तोर मेहर एकदम जौन है बंटवारा बदे पगला गयन, कहत है कुल जौन है बंटवारा होए के चाहे, तई का कहत है? तो आज बंटवारा तो होई क्या है? हाँ, बहुत सही। मेहर लड़किया रहा, बच्चा रहा क्या है? तो है कि आपके वो पहुंची रही है, तू पहुंचा, सोए बैठन दिक्कत है, बंटवारा होई क्या है? बंटवारा कहीं ना बा। अच्छा, माने जौन है तू घरे आवत कमाए के, अपने मेहरारू के लगे रहत है, तोहे डिस्टर्बिंग होता भाई, बंट जाए तो फर्स्ट क्लास सुकून से रहबे। त हम कहत हई दामाद जी, आधे आध घर बंटवा देत हई, आधे आध खेत, आधे आध पूरा ने अथुआ, अरे ईंटा से ने जोड़वा देत हई आधे आध घर। हैं? देखा बाबू, हम अपने बाबू के जवन है, एकदम जीरो मानित है, जवन मानित तोहे मानित, तू हमार बाप है, ठीक? अरे वाह दामाद जी, वाह। हिसाब से सुना, पहले तू अपने हिसाब से जवन करे, कहीं ना हो, लेकिन बंटवारा करवाई दे। ठीक। और यो जान ला बाबू, जवन कौनो वैसन सामान रहे, सारे के आधे पर काट के बंटवाई दी है, लेकिन एक रत्ती जाई न पावे। हम तोहे कुल माने जाए, तू अपने आप से जवन करबा, कुल ठीक करबा। एकदम टेंशन तू जिन ला दामाद जी, 1 इंची घिसके न देबी, 1 इंची, 1 इंची ज्यादा हम देब ने, हम भले ज्यादा ले लेब। सही। तू टेंशन जिन ला तू, जाना, एमन हम माहिर हई। हाँ। जवन, जवन तोहे जैसे जमाए। हाँ, ठीक बा, ठीक बा, कुल लाउड स्पीकर बा, कुल सुनात बा, कैसे कैसे बाटे। आवा ससुर। कंपनी में बाहर रखा। हाँ, तो कंपनी में थइया ही है, तू देखा, देखा जब कहे आओ तो इसकी चलो, अब का देखा था, अब का देखा था? फसला लिया बा, जल्दी बर्तन लिया, बर्तन, बर्तन लिया, बर्तन, बर्तन लिया, बर्तन। ए, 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 ए। एक बात सुन ले, रैली में नाई है, यहाँ जौन चिल्लात है सारे, पड़वन की नहीं चिल्लो जिन। सुना, हम बाँटत है, दरा हम बाँटत है। बाबू हो, जौन भारी सामान हो, अपने के लेके हो। हटा, हटा, हटा। कैसे तसली देता हो? तसली कैसे देता? दाना भूजे वाला ही का हमने? दाना भूज खाए में? नहीं तो का ले तसली ना खावे हैं। हला। आ ले लाओ की। परात ले बिट्टी, परात ले रहो। परात ले जाओ ने। धान के घर मनई से नहीं आए, जब आटा साटा सारे काम दे। वो मन कैसे आटा सानबू? और का बहुत काम है। हाँ। हला। ई का है? ढक्कन है। ले का ढक्कन में? का चाटे, पहले परात ले लिया, मैं एक दबावा था। हाँ, का जावे बे, बोला? चला, वहाँ रखा। चल, बिट्टी पकड़ के। कसम भगवान के मारब कपार फाट जाए। कसम शीतला मैया के मारब तोहर नाक कट जाए। तब तही बाँट सारे, हम बटबे न करब। हाँ, बाँटा थी ना। बाँट। हाँ, बाँटा थी। बाँट, तही बाँट। एक काम करा। तही बाँट। बाँट। वही दे दे। सही है ये। हाँ, परात कोनो कमी ना हो ना, परात हमने ले ले भाई, टेंशन ना हो, परात ले ले, परात ले ले। तीन बर्तन हो गए, तीन बर्तन है, चला। हाँ, तीन बर्तन हमने के। हाँ। ये जो सब बड़ा बड़ा बर्तन तो वो लोग ले रहे हैं, इसका क्या चार्ज है? तीन बर्तन दे है ना, हिस्सा लागे, चाहे तीन बर्तन दे, तीन बर्तन हम ले है। हाँ, तो तुम लोग ले लो ना। मतलब ना हम मन। जाऊ नहीं। मैं नहीं मानूंगी, ऐसे नहीं होगा अलगोजी। तीन बर्तन हमहू देई। तीन बर्तन तू ले, तीन बर्तन हम ले। हमहू तीन बर्तन ले देई। हमहू तीन बर्तन ले, हमहू दे, सुन के दे। बाटे ये, जवन है ना, मारब, मारब कपार फाड़ गया भाई, बता देत है। हमरे बाबू नहीं थे। माने तो डिब्बी डिब्बा बर्तन पकड़ा के अपना जो ना कुकर मार, मार, ए बाबू, मार, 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 मार रे, मार। पचक जाए, पचक जाए, पचक जाए, पचक, पकड़, पचक। हमार, ए, कहाँ गया था लड़की? नाही तो बराबर से दे, बराबर। बराबर, बराबर, बराबर। ए बेटी, छोड़ रे। छोड़, छोड़, छोड़। लेबा? हाँ, लेब। लेबा? हाँ, लेब। लेबा? बराबर हिस्सा हो गया। बतावत है। हिस्सा हो गया। बतावत है। ए, छुआबाजी हमसे बताए थे। अरे, हमारी भाई, ए, जा, छोड़, छोड़, छोड़। कुकर दे, तू लेके आई थी, तू लेके आई। हट जाओ, हट जाओ, हट जाओ, हट जाओ, हट जाओ, हट। कुल सामान काटे, कुल आधा आधा बटे, जितना सामान बने, कुल काटे, कुल आधा आधा बटे। हाँ, काटा, आधा तो काटा, आधा काटा। पहले कुकर काटे। काटा। ए, सुनिए तो। हाँ, पहले काटे तो कुल आधा आधा बटे। आधा तो काटा। आधा आधा घर बाटे, जो टीवी देखा, टीवीओ काटा आधा। तोहार गर्दन कटे, तोहार गर्दन कटे। टीवी काटे आधा। बताइ देत है। घर दुआर कुल देखिए, काटा। मम्मी पापा की निशानी रहने दीजिए, उनको कुकर चाहिए, ले लेने दीजिए, ये हमको दे दे। अपने बेटे कुकर हम दे है, हमार नाम लिखा है, मन देखा। के के दे रहा है? अपने बेटे कुकर हम दे है, नाम लिखा बेटे पर। जवन अपने बिटिया के दे रहा है, वो ताड़े धरा गया, तार बिटिया है। हाँ बाबू, ये अपन नहीं। ये हमारे माई के बियाहे में मिला रहा कुकर। हाँ, हाँ। माई जमाने में यह पता कुकर आग ना। नहीं, नहीं, तू दे रहे है। नहीं, दे रहे नहीं ते। हाँ, ले, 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 ले सारे, राज कर, चल। जा। और कहाँ? एक काम करा। अबे सबसे मुद्दा परे बा, सबसे बड़ी मुद्दा। अभी बीचे में से सीधा घर काटब, आरी के घर काटब, नहीं। ओकरे संगे संगे टीवी से भी कुल काटब, आधा वहाँ, आधा यहाँ। भैंस बटाए, अबे भैंस बटाए। हाँ, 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 भैंस लेगी, है ले भैंस, ले, मेरी मम्मी मायके से लाई हूँ मैं, मेरी मम्मी दी मुझे। अच्छा, तू मायके से लिया रहो, खाली तू लिया रहो, ओकर सेवा पानी हम करे रहे, हम कोयर डाले जात रहे, जब कोयर डाले के होत रहे तब कहत रहो मारत, मारत। हैं? इसका क्या मतलब, तू खिलाई पिलाई तो ले लेगी? और का हम काहे नहीं लेबै हो, काहे नहीं लेबै? मेरा, मैं नहीं देने वाली। बड़वा गोबरा चाहिए तो ले ले। न मिले, ओकर गोबरा न मिले। देखी तो क्या नहीं देखा, देखी ओकर तो गोबरा न मिले, भैंस नहीं भाई, देखा, ऐसे ना चाहे, जब भैंस लियाए रहीन, लियाए बंगड़वाई ना होत, खियाए बंगड़वाई होत, खटाई बंगड़वाई हाँ, तो ना लिया रहे हम, ना बियाह करवाई लिया रहे, बोला, ले, ले, नहीं, ले, बोला। ई बतावा, हमार बेटवा क्या बाटे ये? भैंस है, भैंस में चाहे। हाँ, पड़िया। हाँ, पड़िया ले पड़िया। खियौनी पड़िया। मैं ले ले। कौनो बात नहीं बिटिया, जौन फ्री में ले ले चाहे। हाँ बाबू, सही कह रही है। हाँ। हाँ, ऐसा ना घर। घर। ए, सुना, हमार बात सुना, पहले हमार सुना, बात सुना हमार, हमार बात सुना, इधर देखा। वहाँ से लेके एकदम सीधे सीध। मतलब काट बाटब, काटब, काट बाटब टीवी। तोहार गर्दन काट देब हम, कटबे ते, बताइ देत हई। हाँ बाबू, बाबू, कुल काटा, जौन हमरे हिस्सा में आवे, काटा, पीटा, ये तोर फल देवाल काटब, देवाल, देवाल आरी कन काटब, टीवी कन काटत, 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 सीधा छू लिया, छू लिया एक बार, तब देवाल, देवाल जोड़वाई, देवाल। देवलिया, देवलिया काट के समाधि लेबे का? हाँ, समाधि ले, समाधि। नीचे, नीचे मटे, इधर, इधर जो ना तोर, तोर ना इनकर, तोर तो यहाँ सारे कुछ ना। तबई बाटत, तबई, यहाँ रहे ना, तबई बाटत ही ना, यहाँ तबई। आधा, आधा, आधा हमार है, आधा इनकर है, बात खत्म, चला। ऐसे ना फरिया है, आधा तोहर, आधा हमार। कैसे फरिया है? हाँ, ही में डोलबा जलबा, ऐसे डोलबा, ऐसे डोलबा। कैसे देना है? कैसे देना है हो? एक काम कर बिटिया। हाँ बाबू। साड़ी लो, साड़ी, साड़ी लेके साड़ी, तुरंत बांधी। यहाँ से लेके वहाँ तक बांध दे। उभार वाला है हम। लिया दे, लिया। लिया, बिहान मिस्त्री बुलाए, सारे खनवाए के ना, छू जोड़, छू ही। जोड़वाए फतना तक ने चाप के, उभार ना, यहाँ रे। छू जोड़वा देबे के टके। जाओ ते। हाँ, जोड़वाओ सर, जोड़वाओ, तहीं पैसा लगा, कौनो दिक्कत नहीं। ई क्या है? ऊपर, ऊपर। हाँ, बांध, हाँ, हाँ, बांध, टीवी के लगे। टीवी लगे बांध। हाँ, तो बांधे हर, बांधे हर। टीवी के लगे जिन बांधे हर, बांध, बांध, ई लगे अलगी आ जे, तई बांध, चल। हाँ। चल, तई बांध, बांध, हाँ। बांध, बांध, भाई, कर अलग अलग जो न फंडा, तोरे माई गेम का एहर रही अपने में। चल, बांध, बांध, बांध सारे। अरे, का नन्ना? कैसन झगड़ा करे है? का कहते बिस्का? कैसन झगड़ा करे है? यार आवा। का कहते बिस्का? कहा थी कैसन झगड़ा अरे अबे ओकरे पहले का बोले है? नन्ना। नन्ना, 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 नन्ना सरो है तोहार, हाँ? नन्ना पन्ना हम क्यों नहीं, नन्ना पन्ना है। हाँ, हमरे नाती नन्ना है, अपने नाती के। जब हमारी बेटी पर लड़की हो ना, ओकरा नन्ना है। नन्ना कह के सरो सरो नन्ना कह के मारने नहीं, हाँ? तब का कही तू है? हाँ? कन्ना, कन्ना का? बुजुर्ग हम से का कहबे? हम तोर का है रे? तोने का है हम? देखा सारे, ई खाली तई हम ही सही रे आबे हमसे। चल बांध, बंटवारा करवावा ते बिटिया घरे आएगे ना, बंटवारा करवावा, दुई भाई मलगौजी करवावा सारी। देखा था पहले, या बेड़ा। राजू का तुझसे फाने है, हाँ? आपन तो राजू मरत जात है। अरे चार घर बा, दूर तू ले ले, दूठे ले ले, बात उहे हम कहत रहे, कहत नाही है, जौनो बेड़वाना लागे, आधा जौनो हमारी बिटिया जइया, हमरे बिटिया के मुंह न देख पावे, ई सार कहत। हम तो सोचत हई लागत वहाँ से दारू पिया उधर कान के कुछ बतियात है। आय? दारू पियावत हन कि गाँव के तब बतियावत हन के? आय? तोहार दिमाग काम ना करत है, जाना? हमार दिमाग खूब काम करता, बिहान के हमार मराई जात, हमरे बेटे तनकी, तनकी दई हैं। तनकी हला, हई लैला, हई लैला, हई लैला। इहाँ डोनारी, ए, इहाँ बनवाई, इहाँ। और का अब ना बटे। बटे, कैसे ना बटे? ना बटे। फोन लगाओ रे, हड़ियावा सारे फोन लगाओ। ना बटे। अरे यार, ओके। का बाटे, एक बाटे? ना बटे। काहे ना बटे? बटे। बटबे? हाँ, बाटब। बटबे? बाटब हम। बटबे? बाटब। हाँ, बाटब बाबू, बाटब। बटबे? हाँ, ये फोन, फोन लगाओ। बटबे? हाँ, बाटब। बटबे? मरबा का? बटबे? ए, बटबे? बटबे रे, अरे हो। बटबे? अरे हो। बिटिया की है ससुर, तू जो ना बटवावे। बटबे? अरे बटबे, बोल। बटबे रे। ए, बिटिया। बटबे? बटबे रे? बटबे, बटबे, बटबे रे। बटबे? अरे। बटबे रे? बटबे? पागल हो गए का रे? हम पागल हो गई, बटबे? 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 बटबे रे? बोल जल्दी, बोल, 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 बटबे? बटबे? चल, भाग। बटे उटे ना, ऐसे खुला ही रहे। हाँ, टेंशन जिन ले ना। टेंशन जिन ले, बटवाए, टेंशन जिन ले। उ आ जाए तब से, चला। हाँ। चला। बटवावा, देखित कैसे बटवावत। ले चल रे। ओ भाई, इतना तेज मारत रहे, वहाँ लग जाते तब। मर जाई तब सही रहे। देखत है राजू, जोनो एक्खे दुआर हिम आधा आधा करवावा सरवाई। ए राजू, ये नन्ना काहे गरमाई जात है? चल।